ई बूढ़ा हमार कहाँ चली गई, नाई देखात ही। कब्बे से नाई खाना बनाए अगोरित है, के जानी कहाँ चली गई, नाई सुनत ही, नाई कहत ही, लाओ खाए पी ली, छुट्टी मिले। हाँ, माज धोए के काम खतम करी, तब खा बैठी रहा, कोई खावइये नाई ठहरा है। झिनकुओ बप्पा के जानी कहाँ चला गए। बहिनी, अब सावन वराए गा है, अब मुर्गा मछरी खाए के मन कहत है, के जानी कहाँ चला गए। जाते तो मछरिये मार लो देते, बनाए देते, खावा जात। पूरा एक महीना बीत गए, सावन नाई खाए ना, जिया चटर पटर हुअत है। यह मना कहत है, मिले तो खाए ली मछरी गोस, लेकिन अब का करी, कहूँ मछरी उछरी मरही नाई जात है। अब मुर्गा उर्गा बहिनी महंगा अतना है, कहाँ पैसा पाई, कहाँ खरीद के खाए पइबे। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, कहाँ है बड़की जिज्जी? ई बहिनी के आएगा? यही घरे तो हरदम कोई ना कोई आवे करत है, हाँ, नाही तो। अरे बड़की जिज्जी, खड़ी हो गोहराई थे, बोलता नाई हो, कौने दुनिया में खोई हो, नाई सुनाई पड़त है। नाही हो ललका बहिनी, कौनो दुनिया में नाई खोया हन। अरे ऐसे ही सोचत रहे कुल अपने मन में, सोचत रहे यह कि सावन बीत गया, तनी मुर्गा मछरी मिलत तो खावा जात, चल चटपुअर दाल सब्जी खात खात जीव कचाए गए। एक महीना बीत गए, तनी मुर्गा मसाला कुछ नाई मिला खाए पिए के, जिया चटापटा हुअत है। हाँ बड़की जिज्जी, सही कहो। अरे हमारा बहुत मना कहत रहा गोस मछली खाए गई है, लेकिन का करी, हमरे तो महीनकी के पापा परदेस हैं, पैसा नहीं भेजत है बहिनी, का करी। बूढ़ा हमार भगत ही, लौटे नहीं ही, अकेले मनई हैं, एक लड़का है, दू ठो बिटिया ही, तो अब कहाँ हम जाए खरीदे बहिनी, पाए हमहू नहीं कहूँ दाव लागत है। हम सोचन रहा कि बड़की जिज्जी कहियो मंगावती, तो उन्हीं के तनी हमहू दुई पीस खाए वाए लेत। हाँ, जरा कहत है। आई जाओ ललका बहिनी, अपने पेटे के व्यवस्था हुअत है ना है, तोहरे पेटे के व्यवस्था कहाँ कई देबे? हम अपने सोचित हैं कि कहूँ मिलत तो खाए लीत। अब इनहू आई हमरे खिया दाव लगाए हैं बहिनी, हमरे खिया बनबे न करी हो। अतना कुल तेल मसाला ना है, अतना रुपया पैसा ना है कि खरीद के लेके आए, तल भूज के तब गाँव भर खवाई। अरे कौनो बात ना है बड़की जिज्जी, तू तेल मसाला के ना टेंशन करो, तेल मसाला हम अपने घर से ले अइबे। अब मछली मुर्गा कवन टेंशन करत ही, मुर्गी मछली तो बड़े जने मारी लावत ही हर वहाँ से नी। खाए लिहो, तेल मसाला हम लगाए दे, बना डाल चटकोरे हमहू खाए ले, हमार लड़के बिटिया खाए हैं। अब हम अकेले जान कहाँ जाए लेके आई बनाए, बूढ़ा हमार खाता ही नहीं है। हाँ, महीनकी पापा हमरे परदेस हैं, तो अकेले कहाँ जाए बनाए बनाए। ई बड़की जिज्जी खटिया उटिया का कर बिछाए है, कोई आवत है का? हाँ बहिनी, अरे हमरे ननद फोन किहा रही, कहत रही नंदोई तोहरे जात हैं, तो वही पाए बिछाए दिहने खटिया उटिया कि आए बैठे। अरे मोटकी, मने ई खटिया खाली निकारे, ऐसे कि बिछाइबे उछाइबे? मने हमार दामाद आवत हैं, तो ऐसे खड़ी ही। आय अम्मा, तहार दामाद आवत है? वाह लियो, वही लागे उन्हू आवे लागे। अरे हमार बिट्टी फोन किया रही कि नंदोई तोहरे जात हैं, तो नंदोई के तो व्यवस्था कई दिया ना। अब तोहरे दामाद वही बीच में आवत हैं, यही बीच में सबका आवा है। ला एक ठो और खटिया बिछाई और का। अरे तो बड़की जिज्जी, एक्के खटिया काहे बिछाइबो? अरे दुई और बिछाई लियो। ऊ का कर ललका बहिनी, और कोई अवैया है का? अरे बड़की जिज्जी जानी ना, एक तो तोहार नंदोई आवत है, दूसरे में यहाँ बूढ़ा के दामाद आवत है, और तीसरे में लड़कवन के फूफा आवत है। अब तीन खटिया ना बिछाइबो? वाह लियो, लड़कवन के फूफा आवत है। अरे आज इन सब का आवाई रहा, कोई काल चले होते, बतावा हाल। अब हम चली कुल खटिए खटिए बिछाई, चाहे पानी बनाई, बतावा हाल। अरे नंदोई चला होते, बूढ़ो दामाद काल चला होते, और लड़कन के फूफा दो चार रोज बाद चला होते, बतावा हाल। यक्का ही दिन सबका आवाई है। बतावा बहिनी, ई हमार पतोह केतना अकिलदार ही, बतावा हाल। तनिका अकिलिया हमरे पतोहिया के नाई है, पता नहीं कब एकरे अकिलिया आई। ई जैसे भैंस घतन मोटान ही, वैसे भैंस घतन एकरे अकिलिया है, तनिका अकिलिया नाई है। अच्छा बड़की जिज्जी, हम चले थे, अपन व्यवस्था करो अपने पहुना पाही के। हाँ बहिनी, चलो, लाई खटिया उटिया बिछाई और का, आज ही सबका अवाई है। बतावा हाल, हमार नंदोई आवत है, बूढ़ा के दामाद आवत है, लड़कन के फूफा आवत है। अब का करी, चली हम कुल ही व्यवस्था करी। हेलो, हाँ, का हुआ, का करे फोन लगायो है? आय, तहार जीजा आवत है? परी हैया जाए। अरे आज ही सबके अवाई रहा, अबहीं एक खटिया बिछाएन ना, बिट्टी फोन किया रही, तहार नंदोई जात हैं, तो खटिया बिछाएन ना। बूढ़ा आई कहे लगे कि हमार दमाद आवत हैं, तो एक खटिया अब जाई और लेके बिछाई। लड़की कहती लड़कवन के फूफा आवत हैं, एक खटिया का और व्यवस्था करी। अब तू कहत हो हमार जीजा आवत हैं। अब बतावा, जब सबके आज अवाई है, कहाँ लेके आई खटिया बिछाई? तब टेंट वेंट बढ़ाए ले, जब इतना मनई सबके आज इनके अवाई है, तब हम कहाँ व्यवस्था पाई, कितना खाना पानी पाई तब बनाई? सबके एक्के दिन अवाई है, ई ना कोई कहन कि काल चला अइबे। बतावा हाली, कौनो नीक चीज हुए, सबके आज अवाई रहा, वह देखो। हाँ, नहीं तो हम चाहे बनात बनात कचाई जाबे, हम सबके एक्के दिन अवाई ठहर गवा। अबहीं तक कोई नहीं आवत रहा, आज सबके अवाई एक्के दिन ठहरा। हाँ, नहीं तो हमार गोड़ पिराए लगी चलत चलत ही पानी दियत दियत। मोटकनौ नहीं कहे, भैंसियौ हथियौ नहीं कहे, जैसे तू भैंस घतन मोटान ही, वैसे तहार अक्किलियो धोई धाई पी गई, मोटकनौ नहीं कहे। यक्कै मने है, कितना बाजी घुमाए ही भैंसिया मोटकनी, एकरे तनिको तरीकवा नहीं आवत है। एका तो हम बतावत बतावत पुरनिया होइ गए, तबहू नाई सीख पाइस। के जाने का एकर माई दादा सिखाए रखिया। हाँ, हमरे जीव के खइहा सा है, ये कुछ ना जाने ना बूझे, गौदही गौदही पतोह के ना कहाँ पाई गए ना हम। बहिनी भैया सभे, आप लोग आपन मेहरारू पतोह देखे जाए तो बढ़िया से नहीं देख सुन लिहो। हमरे घतन पतोह ना ले आए, देखत हो कितना बेवकूफ हमार पतोहिया ही। आप लोग का वीडियो अच्छा लागो तो कमेंट करके जरूर बतावा जाई और ज्यादा से ज्यादा शेयर करा जाई हमारे वीडियो।